सखी नाही, ई कवन मेर के अलुइया खोदती ही? अब जवन मेर खोद पाई था ललका जिज्जी, तवन मेर खोदित हई। आलू खोदे बैठी है कि फरुआ लेके बाले बैठी हो? तोहर खोदा एक्कौ आलू सोझ बाटे? कुलिहा खुदू डारे हो, कुलिहा छपक डारे हो। जान पता है खेतन तरकारी बनाई डारबू। नाय, नाय, ललका जिज्जी, हमरे खोदे अलुइया नाय कटत है। इन्हीं बड़की जिज्जी से चाहे कटत हुए, हम तो संभाल के खोदी थी। हमरी वरी एक्कौ आलू नाय कटा है, जानी हो, ए घुघुट्टा हो। तुही हुआ छपकत ही हो, कटा कटा आलू हमरी वरी बहाई देती हो। त तरकारी काटे का आदत तहरे परा है, आलू बाले का, त उहे बालत ही तू खचर खचर। ठीक बाटे, हमार बड़की जिज्जी गुस्सा ना परा, तुहसे कटे वा हमसे कटे, जौन कट जाए ना, तौन बीन बीन के कचालू बनाए खाए लिया जाई। आ नाहीं त बूढ़ा कचालू ना बनावे खाए देहैं, कहिहैं सिरजो, सिरजो, बड़वर का कचालू बना बना खाए लेबो ही लागे, त आगे चल के खरीदे के पड़ी, सब्जी का घटी जाई। अहे बड़की जिज्जी, हमरे तो बहुत तगड़ा पियास लागी गए, कुल खेतवा खोदी भवा गए, बस यह दुई तीन बाही बाटे जिज्जी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, तोहरे पानी पियास लाग गए, तोहरे दोनों जनी खसकावे से हम करी अपन कलाकारी। ए ललकी, दखिनहिया बहुत मेहनत किहिस, तू बहुत मेहनत किहू बहिनी, ता जा तू आ दखिनाही, जा कहीं होटलवा पे ना, ले लियो 10 रुपया का जिलेबी, आ पानी पी लियो दोनों जनी, आ सुहताई लियो तब वही लागे आयो, बस थोड़ा बाकी है, कौनो देरी बेरी नाई हुआ, तो बस जाओ नहीं चिंते, जाओ। ए हमार बड़की जिज्जी तो केतना नीक बाटी, हमरन के भूख प्यास जानत ही। अहे जिज्जी, हमरन के सथवा तुहू तो आयु बाटे, तो चला तुहू पियाओ जिज्जी हो। अरे नाही रे दखिनाही, हम बल भर नाश्ता कइके आए रहन है, दुई प्लेट त कचालू खाए रहन है, आ एक जग चाय पिए रहन है, हमरे भूख नाही है, तहरे दुनो जन चली जा। और जब हम चली जाबे ना, खोद न जाई, तब बुढ़िया तांडव करी, तांडव, हमरे मुड़वा पे चढ़ी के, तहरे दुनो जनी चली जाओ। ठीक बाटे हमार बड़की जिज्जी। बहिनी, हम अपन दिमाग लगाए लिहन, लगाए लिहन दिमाग। बिना उखवा से मेहनत करी त है एतना, त कुछ त फायदा होई न का चाही ना। दुई तीन बोरा आलू यहीं से सल्ल कइले अब सल्ल। हाँ बहिनी, फोन करे, आ कुजड़ा बलाई यही खेते में। हिला, हिला, हिला। हाँ, अरे, ई फोनवा कहाँ लागल बाटे? हाँ, सब्जी वाले भैया बोलत हौ? हाँ, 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 उहे कही थी कि सब्जी खरीदे। हाँ। का? तू बकरी खरीदत हौ? अहि रे मोरी मैया। नाय, नाय भैया, हमें बकरी नाय बेचे के बाटे। हाँ, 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 हमें आलू बेचे के बाटे, आलू खेतवे में हम बाटी, ताजा ताजा खोदे बाटी, बढ़िया है आलू। हाँ, हाँ, घपाकादार है। अरे, जो बड़े बड़े आलू हैं भैया। हाँ, बड़ा बड़ा हम बीन बीन बोरा में धरे बाटी। हाँ, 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 हाँ। अरे, तब आओ, तुरंत आओ, तुरंत आए। जो देरी लगइबो ना, तब केहू दूसर आई तो दाम ज्यादा दी तो तेका दे दिया। हाँ, जल्दी से आओ। हाँ, हम रखी थे फोनवा। हाँ, जल्दी आओ, जल्दी। ए बूढ़ा हमसे अलुइया खोदावे, खोदी खोदी भयो परेशान कि अहो मई जनहु न पवलू। इहाँ के आलू बेचत बाटे हो? अरे हे दहिजरू क नाती, का माइक लगाए हो, एकदम में से चिल्लाते हो? हम ही बलाए रहन है, हम ही। अरे, एक तो हमार आदत है, छगड़ी केउ बेची हो, छगड़ी केउ बेची हो, ऐसे चिल्लाए का। और तैका बात ऐसा है कि हम आलू खरीदे आई तो हम आदत नहीं पड़ी है। और तैका तीसर बात ई है कि तू आपन ना नाव बताए रही हो, ना पता बताए रही हो, यह तो ना बताए रही हो कि हाँ, बहुत बड़ बड़ा आलू है। तो हम उहे पता लगात लगात आए हैं, कहियो जगह ही पूछन आए कि बहुत बड़ बड़ा आलू केकरे खेते में भय बाटे, त केउ केउ बतावा है कि ऐसे चला जाओ, ऐसे चला जाओ, तब हम आयन है। यह देखो, यह देखो, तोहरे बगली धरा बा, ये तो बड़ बड़ा आलू बाटे, अब बोरा में भरे बाटी, अब उठाओ लेके भागो हाली से, झट से जाओ और पट से हमें पैसा दियो। अरे काहे अकतान हो, काहे हड़बड़ान हो? बिना माल देखे हम दाम नाही देत। हम बहुत चतुर सयान मनई है, ऐसे थोड़े ना हम पानी में पैसा बहाई दीत ही। अरे दहिजरू क नाती, तहरे कपरवा में दिमाग है कि भूसा भरल बाटे? एतना बड़ा बड़ा आलू तहरे देखाए ना परत बा, तने बारा त हम अकतान है कि हाली से बेच बाच दी, ना बके बाद जे हमरे दोहरनी ओदरनी तो तांडव करिहैं, और कही कि जिज्जी हमो खिस्सा से दे, तो नहीं समझते हो बतिया हमार, लेके भागो हाली से, भागो हाली से, और पट से हमें दाम दियो। एक तो तू प्रचार करत करत आए है, पूछत पूछत कहूँ भेद न खुल जाए दादा। कहियो जगह पूछे होई कि केकरे खेत में बड़ बड़ आलू है। अरे तो हमें नाई पता रहा ना कि तू चुप्पे से बेचत हो, घर के परिवारन से लुकुआई छुपाई के, तो का करी? अरे अब दियबो दमवा हम्मे, लइके जाबो अलुइया कि प्रवचन सुनइबो खड़ा होइके चिकवाया से? लियाओ, एतना है रुपया, हम दुइ तीन बोरा आलू के संती देहे दीत बाटे, ना हम रुपया गिनन है, और ना तू आलू तौल के दिहू बाटे। एका रुपया लिया, हम एका आलू धराई, फिर आई एक बोरा लइ जाई। अरे मोरे मैया, बहुत दिन के बाद, बहुत दिन के बाद एतना रुपया इकट्ठा हम देखेन है। लावा, लावा, हमरा थाम रुपया दिया, आ लइके अलुइया भाग हाली से, हमरे देवरनिया आवे न पावे। ए बूढ़ा हमसे अलुइया खोदावे, खोदी भयो हैरान, कि अयह बूढ़ा जनहु न पवलियो, कि अयह बूढ़ा जनबो न कइलियो। मोटकी बाटी चतुर सयान, अयह बूढ़ा जनबो न कइलियो। अब भागा, तू भागा, ऐसे भागा। हाँ, अरे, कवन मेर तू हम्मे भगावत है? एतना कुल दाम दीत बाटे त एक बोरा में नाई हमार पट्टे हुई ना। अभी दुई बोरा आलू हम्मे तू और दियो, तब हमार दाम पट्टे हुई। अरे ठीक बाटे, चुप रहा, जाके धावा, दुई बोरा आवा फिर ले जा झट्टे से। अरे ये हमार बड़की जीजी। अरे मोरी मैया, ई त हिजरी क पूत यहाँ से गबो न कीन, आ इन्हन आइ के पहुँच गई। अब त हमार बैंड बाज गया, बैंड। माने आई हम काव देखी त हमार बड़की जीजी, ई तो अलुइया कुल बेचे ढावा थी। आय, हमरे दुनो जनी त कुछ खान पियन नाई, कहेन लाव ले चली। बड़की जीजी भूखी प्यासी खेत में बैठी बाटिन, त चलो वहीं दुनो जनी सब सथवे खावा पिया जाई। आ हियाँ आके देखी त हो देखो, हमरन के त हुआ से पैतड़े होई गवा। अरे, दखिनाही, ऐसन कुछ बात नाई ना। ऐसन बात ना, वैसन बात ना, त कैसन बात है जीजी? मने सरासर अखिया देखा जात है कि तू आलू बेची, रुपया अपने हाथे में लेत बाटी, दुई बोरा वा खोदा धरा है, एक ही बोरा बाटे। या मटकनौ, ले हथवा में पकड़ा पैसवा, लिया, हम जाई। दहिजरी के पुतऊ, तुहाँ हई जवा पकड़े, नारायणी माई भगवती माई घिर्रावे लइके जाए, घसीटत घसीटत, दहिजरी के पुतऊ तू जाए नाई पायो। हाँ, ई गाड़ा रह गयो, ई धंसा रह गयो, मारे हमार भंडा फड़ाई दियो तू। काहे खबर की जीजी, का बेचारे का काहे डांटती हो? अतना रुपयावा लाई ले, कुल यहाँ अकेला हड़प लेबू का? मने हमहू ललका जीजी नाई मेहनत किए न खोदे बीने मैया, त हमरो दुनो जनी का हिस्सा लागे के चाही। हाँ। अरे दखिनाही ललकी, कौनो बात नाई ना, चाहे पैसा ले लिया, चाहे तोहरे दुनो जनी खातिर हम ना बढ़िया बढ़िया साड़ी ले आइबे। देखा तना कुल्ली खेत में काम करा जात है ना, बूढ़ा कौनो चीज नाई खरीद के देतिन, त हम तोहरे लोग के भलाई सोचन, अपने भलाई थोड़ी ना। त बूढ़ा से ना बतायो। आ तोहरे दुनो जनी खातिर साड़ी लाइब, अपना खातिर साड़ी लाइब, तीन साड़ी भरे का पैसा है। आ ललकी दखिनाही, तनहन हमार बहिनिया हो ना। ठीक बाटे बड़की जीजी, जो तू पहले बताए होती ना कि ये चार चले के मारा हम तोहरे दुनो जनी का खसकाई थी, त हमरा लोग का हिस्सा लाग जात, का करे बूढ़ा से बताई थे? आ?